अरे देखा हो, संभाल। अरे गए भाई पानी में। का हो? तोहार अबे लकड़ी नाहीं फरान? दिन कपारे पे चला आइबे। अब्बे त कहबा भूख लाग बा। अब्बे खाए खोए ते 10 थरिये खा लेबे। तोसे लकड़ी नाहीं चिरात बा? कब्बे से लकड़ी चीरत है, चीर नाहीं पाए, बतावा। कब बने खाना उना? जे गदहवन के नाहीं इहाँ गांड निहुरा के फारत बा, ओका पता चलत बा दुपहरिया में। अब चल, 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 आज करत हूँ। कटैया, तब फरान ना लकड़ी, उतना फार दे है और फार देते थोड़ा से, लेके जो। कहा थी जल्दी से चीरा, खाना उना बने, खाए चले के बा राखी बान्हे। कुल हमार बहिन आइ गइन, हमहीं पछरी है खाली। ओहो, राखी बन्हाई जात हो। का कहिया, इहाँ बरधवन की नाहीं, गाड़ी बगल कब्बे से खटत है, तोहे राखी बनवासी हो। ले चल अब संझा सबेरे छोड़ के आए, तोहका राखी जाऊ बान्ही राखी। अरे मशीन होइ जाई का, जवन का के जाता ऐसन कहा तो कि जल्दी जल्दी चीरा चली राखी बान्हे। यहाँ राखी कबो बान्हे नाहीं हो। चल अब संझा सबेरे अपन। पहले हाँ लकड़ी चीरे है, ले जो खाना बनाओ। अरे ते पापा के परी है ना, उड़ के चली जाते हैं ना। का हम ही चलब तबे का के जात राखी बनाए तोर? तोर भैया का के जाता है, अथवा हो जाइए, भाग जाइए का कतौ? रहिए तो घर है। फार लेत है, बनाओ, खा लेत है, शांति से चलब, छोड़ब। का कितना रुबात है? दहेज लेत कि नाहीं? अपाची गाड़ी ले लिए, 2 लाख रुपये ले लिए। हमरे एक ठे सोना एस भाई बाटे, ते ओके राखी बनावे ना ले जाए पावत हन। लकड़ी लेके जात है, हमरे तैयार होत भर में आ जाए, तैयार होई की। अरे राम हो, इन्हीं के एक नोखे के भाई बा, जना केहू के नोखे के भाई नाहीं हन। राखी बान्हे कूदी हन 10 गोड़े डाकत के। का कहिया, हमार बहिन बा, कभो अउबे ना करत बिचारी, का कहिया कि भैया के चली राखी बान्ह ले, इन्हीं दौड़ी हन, का कहिया राखी बान्हे, इन्हीं के एक नोखे के भाई बा सरवा। ओ सार कभो दुआरे देखाबे ना करतन, इन्हीं कूदी रहत हन, हमार भैया, हमार भैया। सरवा, यहाँ हम कब्बे से खटत खटत एकदम वैसे ही परेशान होइए, आए के अथुआ देखावत हूँ। टेलीफोन है, खनवन पाइप। अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे, अरे भाई रे। एकरे का? अरे भाई। ई सरवा हरदम सियारे के नाई चिल्लात रहत है। का बे रे? अरे बोलबे कुछ, बकबे? बताब त मरबा ना? नाई बताओ, बतिया का है, ना मारब। हम डोरी में दूध भात खाब। बप्पा हो बप्पा, कौनो सुने न कनवा रे। सरवा डोरी में दूध भात। ना खाब, हम ना खाब, हम ना खाब, दूध भात खाबा डोरी में? नहीं, ना खाब अब डोरी में दूध भात। आजकल के लड़का सारे कुल अंड बंड संड पढ़त हैं, ना हो सरवा अंड बंड संड पढ़त हैं। अरे कौन सिखास रे? हाँ? हम गाना सुने रहे। अरे सरऊ, गाना सुनकर डोरी में दूध भात खाबे? हाँ? ये बजी खुल के। जल्दी जल्दी तैयार हो जाई। पता इनका। No, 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 no. जल्दी जल्दी तैयार हो जाई, चली भैया माँ लखत हूँ। का रे, अब एक लेट ना होता, चल जल्दी। कौनो मामूली बात थोड़ी ना है, हम अपने भैया किहाँ जात है, तनी बढ़िया सज उज लेई। तोहे का, तोहे खाली कपड़ा पहिरे के, बार झारे के बस। तक सीरियल देखत रहा तो डक पहुँच गई हो तू। अब भाई सजत हो, मेकअप करे में, हाँ, लपोड़ा चपोड़े में बिजी हो एकदम। चल जल्दी, गाड़ी वाड़ी निकालते, चल जल्दी। ठीक बा। आए। अरे सरवा यार, हम तो गड़िए गैरेज पे दे के आई। कैसे लिया के चली? एक काम करी, साइकिल से लिया के चली। हाँ, कौन सर मात उहे ससुरारिये पे जाते हैं, और कहाँ जाते हैं? चल। अरे निकल बे। अरे गड़िए का भाई? गड़िया देखे ना, बिगड़ी बा गड़िया, गैरेज पे दे है। तो हम साइकिल से जाबे? हमार भाई बाप गाड़ी दिहे हैं, हम गाड़ी जाबे। और कथा से चलबो? अब ना आए गाड़ी तो साइकिलिए से चले के होए। चला ना है तो रहाई दे, ले जाते धर देते। अच्छा, अच्छा, चलो, चलो, चलो। ढेर नक्शा जिन पादा करा। चला। हला बैग पकड़ा, बैठी तब। हाँ, बैठा जल्दी। महारानी। चला। अरे थाम। चली रे। चला। बैठी रहो संभाल के। बैठी रहे रे। अरे देखा हो संभाल। अरे गए भाई पानी रे। मारा कुल सत्यानाश कर दिया भगवती काटू। रे, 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 का हम जानत रहे रे। अरे उठ, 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 उठ। उठ। कहाँ तो रहे? तू ये कहीं जाता है? चला और बांधे राखी। इतना निक साड़ी मारा वाट लगाई दी है। अरे राम, राम। कुल मेकअप सेकअप बिगाड़ दिए हमार। हाँ, तो तोहे मेकअपवा के पड़ा बा अपन। यहाँ देखा तो गोड़ फूट गया हमार, तोहे मेकअपवा के पड़ा बा। चला जल्दी, आवा। अरे राम। आ रे, खेल। खेलत ना है, भैंस है, खाली बैठे जानत है। अब बैठ। बैठ जल्दी। चला। संभर चला कि दोबारा जिन गिराया। हाँ, बैठी रहो, एक दा गिर गए, अब दोबारा ना गिरब। जय बजरंग बली, जय हो ब्रह्म बाबा। अरे देखा हो। अरे ना गिरे रे, बैठी रहो, कंट्रोल में रहो।